चली तो पहले झाड़ू मार ले। ये आदमी एक सबेरे के पता नहीं कहाँ गए हन घूमे, उनकर नहीं एको काम नाहीं फरियाला। जब हमरे नैहरे इनके जाए के होला तभी नौटंकी, जब नैहरे जाए के होला तब नौटंकी। उनके पता ह कि परसों नरसों तीज हउआ, जाए के हमरे नैहरे साड़ी धोती लियावे बदे। लेकिन हमार मतारी फोन करता, जेकर हमार भाई रहल होत तो हमार भाई लेके चली आवा। हर साल लिया के पहुँचा देते तो बड़ा नीक लगत रहल। ए साल मतारी हमार साड़ी खरीद लेले, चूड़ी खरीद ले, लाली लिपस्टिक खरीद ले, अनरसी अनरसा कुल खरीद के तैयार करके जोहत है कि हमार दमाद अइहैं, हमार दमाद अइहैं। अइसन दमाद नालायक खोजले है ना कि दमाद बेवड़ा मती जात है ये दुआरे ओ दुआरे छिनरात होई। अब चली बैठ के जोहब, देखी कब तक वो ना आवन, आवन तब उन्ना हम बताई आज। जब नैहरे जाए क होई तब फुकौना के ना एकदम आग लग जाला जंगरे में। जब तक भौजाई से छिनरइहैं ना तब तक घरे अइहैं ना। आवा तब उन्हें अघवाई आज हम। एकदम ना जिंदगी नरक हो गइल। शादी बियाह होत रहल, माई बाबू का अखिया फूटल रहल का दो। एक तो भगवान ने बियाहो एक घर भल, नसीबो जर गल, आदमियो नालायक पौली, नल्ला, पी के टर होके दिन भर घूमला, ना कमाए के, ना धमाए के, ना काम के, ना काज के, दुश्मन अनाज के, वही के निहात भल बात है। पता नहीं कहाँ गए। का हो, बेवड़ता रहबा कि अइबो करबा? अगर फुर्सत मिल जा भौजाई से तो यहू तो हम मेहरियो के सुन लेवल करा। का मेहरिया कहला? न दिमाग खराब कर देला तू। का हम मेघवन की ना टर टर बोलत हऊ? हम मेघा के तरह बोली ला ना, तू बासे मत टर टर बोला ला, जैसे फटल बांस। खाए बदे ताजी बा। अच्छा, ये बताओ, का चिल्लात हऊ? का चिल्लात है? कौनो काम धंधा से गल है बहरे, और तू दुनिया भर का कुल कहन आवत हऊ। अच्छा, का कोल्हू ढकेल के आवत है बहरे? का करके अइला है? कै रुपया दे लालू पिए के? का रुपया पिए बदे देले? का तो हम पिए बदे देई का? पी के अइला त का आसान करके अइबा का? ई ना, कै रुपया दे लालू, जौन हरदम कहलू कि पिए गल हो, बेवड़ा हो, हे हो, हाउ हो। का दू चार ठे भतार हैं? कौने का कमाई लिया के देई तोहाँ? लियावा, दू चार ठे भतार हो तो उन्हें कमाई तोहाँ देई? केकर कमाई देई? भतार हो। कहे बदे त ना सोचतू कि हमरे एक्के भतार हो, का एक्के भतारे कहीं? एक्का भतार ऐसन नालायक हो ना कि चार दुआर, जब तक चार दुआरे झांकी ना, चार भौजाई से छिनराई ना। दुआर हमार इज्जत करत है, तब हम चार दुआर जात है। के? वो जब भौजइया छिनरी बहतरी है ना, वो ना तोहार इज्जत कर सकनी, वो सब ना कर सकी। हाँ, जब ना के जाता है, भौजी भौजी कह के चोन्हरात है यार, वो ना की है। अब कौनो हमहू से आवा, हमरो कौनो 10 रुपया दे दे कौनो, और कौनो हमरो, हमहू के चाय एक कप लिया के दे दे, तो वहाँ तो यहू चाह मिलत, वहू चाह मिलत है, कौने नाते चाह मिलत है? उतना बनौले है तब मिलत है। ज्यादा लोला मत चलावा, माई हमार जोहत, जइबा माई के यहाँ? माई तोहार जोहत है, केथा बदे जोहत है? अरे तीज है परसों, हमार माई साड़ी उड़ी खरीद के लेके जोहत तो है। साड़ी तो लिया के भौजी के देहले है। भौजी के देले है? हाँ। का भौजी तार मेहर का भौजी के साड़ी लिया के देले है? जुबान संभाल के बोले। कैसन जुबान संभाली? भौजाई हो। तहार बड़ भौजाई है त का मेहर रखेल ह? हमहू तो मेहर है। रखेल काबू? काहे त हम मेहर ना रहली है? तोहसे पहिले हमार वो नहीं रहलिन। हमसे पहिले कहीं ना? त और का? बनवत रहनी, खियावत रहनी, माजत रहनी, धोवत रहनी, पूरा घर का गिरस्ती संभाले रहनी। आज आइल है मेघन गिना टेर टेर बोलत, मार के मुंहवा फोड़ देब। मार के देखावा ना, तार हथवा तोड़ देली त कहला का? सच्चाई ना मुंह से निकली जाला। उ पहिले के तोहार हईन, तू साड़ी धोती ले सच्चाई का हो? सच्चाई सही बात हो। पहिले से ओनावत जात हईन, आज उन्हें दू लड़का, तीन लड़का के मतारी भइलिन, तू आज उनके ऊपर अंगुरी उठावत हऊ? काहे ना तू तोरे ला शरम लगत हो तनिको? तोहार माई जियत रहनी, माई के हाथे में लिया के देले होता, काहे भौजी के देला? ए, मेहर रहली हम ना, और बता तो माई हमार देखा सीधवा हो। हाँ, माई बिना मुँहे का हो। हाँ, माई हमके बदे ना बिना मुँहे कहिन, और तोहके बदे, उनके बदे मुँहे कहिन। अरे तो भौजाई हईन, देई देहे लिया खेले भौजी, एके तै ले ले, एके ऊ ले ले। हाँ, भौजी, देख ले, तोहार भौजी अगर बढ़िया साड़ी ले लीन, हम खराब देली तो बहुत बुरा करब, इतना सोच ले है। तो तोहा जौन पसंद होई तू ले ले हा, भौजी जौन बची तौन ले। चला ठीक हो, जा अपने भौजी से कह दा, हमरा माई के जाके लिया, हमार माई साड़ी खरीद के और चूड़ी, बिंदी, लाली, लिपस्टिक कुल खरीद के अनरसा उनरसा रखले, जा लेके आवा। ठीक हो, जा, लेकिन राती के आवा ना दे तोहार बहिन। हमार बहिन? हाँ। अरे तो आप बोले हमार बहिन गइले पढ़ा प्रयागराज, हमार बहिन कौने नाते तोहार रोकी हो? हमार बहिनिया जीजा आयल है, कितना दिन के बाद आज रुक कहन जाता है। हाँ, हमार बहिनिया खुद कहला, "ए दीदी, जीजा के नियत ना सपा, जीजा छिनरा बहतरा लगाना।" अरे का बोलत है? अरे चुप रहता, जा अपने भौजी। बहिनिया जौन है, इतना हमें चुचकार के दही हो, मंठा हो, दूध हो, खियाए पियाए के एकदम कहला, "जीजा आज रात के रुका।" हाँ, तो का करबा, कुश्ती लड़बा का जीजा रोक के? अरे ज्यादा बोल। कुश्ती ना लड़ब। हट जा, दू झाड़ू देब, जाके अपने भौजी से कह दे, जाके साड़ी मांग के लेके आवा। ठीक, हम भौजी के भेजत हई। भेजा मत। हाँ। हम आवत हई ला, जा अपने भौजी से समझा दे, हमसे होश में बोलिया नहीं, उनका ना अखिया निकाल के गोटी खेल जाब। ये सोच ले। अरे, इतना बड़ा तोहार ताबेगिरी होइ गइल हो। काहे ना होई, तोहरे कमाई पर। उनके भतारे कमाई ना, अगर उनका भतार दे तो उनके गोड़े गिरी, हमरे भतारे कमाई ऊ काहे रखनी हो? कौने नाते रखा नी? अरे, एक बार सास रखती ना तो बर्दाश्त कर ले। हम देहले हई तब रखले हई। हाँ, ई तो छोड़ के ले ली ना। ई तो हकवा न देहले, आधा ऊ मेहर है ना, आधा हम मेहर हईला। बस ई सोच ले, नाम का हम हईला, ओरिजिनल वो नहीं। चली जाए हमरे सामने से। तू ना, अगर भौजिये के हम आसे के रहल होत, तो तोहा का करे लियाई, तोहार आरती उतारे बदे? हैं? तोरे तनिको समाज के देखावा बदे लेके आला। समाज के देखावा बदे। और का? नहीं, हम ना देखा रहे। कत्तो सही बा, कुछो लगे, "हे भौजी ले, हे भौजी लड़कन के दे दे।" का भौजी हईन? माई मर गइल हईन? उ चीजिया माई के त हम संतोष कर लेब, लेकिन भौजी के देबे त मेहर समझब। भौजी त हम्मे रात दिन सनच के रखत हियो कि हमार देवर हन, कत्तो गल होइहें, अइहें तो मंगिहे त का देब? हाँ, ये मतलब समझ के रखा देन कि हमार देवर, हमार भतार कमाए गलो, हमार देवर हम कान दे जरूरत पर। जा, उठ जा, उठ जा रे, हमार माथा खसक जाई अब तोसे। उठ के चली जाए यहाँ से। जात है, ये है। नहीं आवा, कपड़ा पे चढ़ जा। फुकौना बतावा, भौजी, भौजी। जितना भौजी का गुण गावत हो, उतना माई का गुण कंचुतवा ना गावत हो, ना मेहरी का गावत हो। कुल भौजी ये करेला, मेहर मतलब नाम कहो। आज ना बढ़िया से चाउर छाँटब हर जगह, जन मोटको भैंसियो, जन सूत के पलाई ले ना, इन्हें बढ़िया से बनाई। चला देखी कहाँ गइलन फुकौनू, का कहलन उसे। ई साड़ी बहुत अच्छी बाटे, इहे साड़ी हम लेब, इहे साड़ी सिमवा के देब। ई साड़ी जौन है कि उही के देई। ई साड़ी बहुत अच्छा लगता, लियाए हन, हमार देवर इतना मन से लियाए हन, हैं, जौन है कि ई साड़ी उन्हें देबै और एके अपने पहिनब तीज के दिना। का सोचत हन का एके दे देब का? एके देबे न करब। का ए भौजी? का हो? कैसन साड़ी उल्टत पलटत हियौ? ये जौन ओ दिना लिया रहे दू ठे। हाँ, त लिया ले, त एक्खे ओके देना, तू एक्खे तू ले ले है। तब ये ले जाके ओके दे दा। ये? हाँ। उ तो कहत रहल, हम आइब, जौन हमें अच्छा लगी, तौन लेब। तो हो, अब बतिया रहा, नौटंकी करे लगा? नौटंकी ना, भौजाई, जौन तोहें अच्छा लगे, तू ला, उ जाए द, हटावा ओके। तो हम इहे लेबै। तोहार हम मान सम्मान करीला, ऐसन कोनो बात, तोरे बाती थोड़ी हम काटब। हाँ, तो हमें बाती के ना कटबा, तो हम इहे साड़ी ले बता देते ही। ठीक है, तू उहे ले। हाँ, और ले जाके सिमवा के दे दा अपने। उ आई खुदे ले है, खा, जबरी ढकेल ढकाल दे ओके। अच्छा, ले, ठीक बा। भाग, भाग यहाँ से। डांट के हटा दे है। चला, ठीक बा। हाँ। जब तू हमरे साथे आया था और, हाँ, बुलाओ। ए सीमा, सीमा हो। का चिल्लात है? चला सरका उधर, सरका। सरका भौजी। का भल, का चिल्लात है, बोला? भौजी देखा, यह दू साड़ी देले है, यह रखले हैं। एमन से तोहें जौन अच्छी लगा, देख ले, जौन अथुआ लगा, जौन भौजी देत हिन, वह ले ले। चला ठीक है, दा देखी। दे दे भौजी। देखी ऊ दीदी। ई ना देब। देखी पहले कैसन, ऊ ना देबू? नहीं। दा पहले देख। अच्छा, दू ठे आइल ना? दू ठे आइल, तोहें जौन देत हिन, एक्खे ले ला इज्जत से। इज्जत ना बेइज्जती के थला एक साड़ी है, ऐसा तो हमरा घर नौकर चाकर पहिननी। ई साड़ी हम ना पहिनब। अवन बढ़िया पहिनिए बुढ़ाई में मोटको, भैंसिया हो, हमरा आदमी कमाई। ए, जुबान संभाल के बोजा भौजाई के हमरे। तू तार भौजाई है कि मेहर है? ऐसा बोलत है ऊ? हम काहिला? जब उहा कुल है तो हम काहिला? अरे बड़ बड़ बड़कवा का इज्जत सम्मान। तू ऐसे बोलत हो? हम कुछ ना जानी ला, हम ऊ साड़ी ले, हम ना देब। काहे लेवे को ला, नहीं तो जा। कैसे जा? हम ना जब। तोहरे भतार कमाई ना, हमरे भतारे कमाई है। तोहरे भतारे कमाई हमें लिया के दिया, हम रखे ही। काहे? तू का हम पहिनब। तू के हऊ का इनकर? हमार देवर है ना, और का है? कि तार भतार है, है इनका? भतार है तो तू का कर पूजावे आए हो का? हाँ, तो तू तो खाली समाज के देखावा बदे कैले हो। ओ सारी कमाई तू लेत हऊ, टिकुली काजर तू इनसे मंगावत हऊ, साड़ी धोती तू मंगावत हऊ। हम तो का है? कइला, हम कइला। का तोर नैहरे के यार लिया के दे जात हो का? नैहरे का ना लिया के देत हऊ। हमार मतलब नहीं देत, तोर मतलब देवर कमाई ना, उ घमंड कैले हैला। एक देवर तो जब हमार आदमी घरे में, अच्छा, तो खेत में माई के यहाँ का घमंड हो तोहरे। माई के घमंड है, ये माई देत तब ओकर नैहरे से कबो आटल, कबो ओकर मटाई जूता देले। भौजी का जब हमें यहाँ से जाहे ना देवे हैं, तो कहाँ से मतलब हम लेबै? ऐसा ना, हम ई साड़ी लेबा ना करब, हम ऊ साड़ी दइहा त लेब, आ नहीं हम ना लेबै। ऐसा ना, तू यहाँ से उठ के चल जाए, बहुत जल्दी तू चल जा, हमरा कपार पे ले ना लेके देखाई। और ज्यादा बोलला ना तो तोहू इज्जत जा, दोनों जने लड़त जा, लड़ के वहीं मर जा। यहाँ से हटा, हाँ, जा। ए, दे रे, मोटकी भैंसे दे, हमरा ना दे। ना दे। अब हियाँ बूढ़ा के बुलावत हईला। बूढ़ा तोहार का करिहे? काहे ना करिहे? हाँ, हाँ। काहे ना करिहे? और पूछी कि हमसे बियाह कैलेन कि ऐसे मोटकी से बियाह कैलेन? हाँ, बोला रे बूढ़ा के। हमरा बड़ा बूढ़ा। घमंड नहीं, हम बूढ़ा के बहुत डराते का? का तू पैदा कैले हू का? हमरे दुनिया के तू उनके कमाई लेबू? काहे बदे लेबू तू उनका साड़ी हम छोटे पे से हम किए हई। छोटे पर का बूढ़ा लड़का खिलावत रहनी? का बूढ़ा पैदा करके तोही तनिक ला तोही पाला? तो बूढ़ा उसे जाके पूछ तू काहे ना कि बूढ़ा देखत है का? अम्मा! का है? तनी यहाँ आवत। आवत है। आवत है ना, बतावत हिला। का है रे? बैठा तनी ता, बैठा। देखा का कहत का है? कहाँ साड़ी लियाल हन झगड़ा के जरत रे? करे को ए अम्मा, ई बतावा पहिले, तू पैदा कलू कि एन पैदा कले उन्हें? ए बहनी, पैदा त हमही करे बाई। तो कैसे नेन दावा देखावत है? दावा का देखावत है? का है बतिया, बतइबे न। अच्छा, ई बतावा, ई दू ठे साड़ी लियाइलन है अम्मा। अच्छा। तो एक ठा साड़ी बढ़िया चुनरी लियालन, हाँ। एक ठा साड़ी सस्ता 200 रुपया वाला साड़ी लेके आलन। जौन 200 का साड़ी उ हमके देत है, और जौन बढ़िया साड़ी अम्मा ना देत है। बतावा, ये ना, हमार आदमी कमात है, ना हमारे आदमी कमाई पे ये ना, ये आजादी करिहैं? हम पागल हिला? तो ये नहीं, कवन नहीं, धोतिया होता देखी रे, दे दे ओकर धोतिया, ले ले, चल लेके चल। का तोराने हल्ला करे है दुनिया कहले? ई ना है अम्मा, एक अउरो ह। ओमा सितारा उतारा लगल है, चुनरी ह। ई बतावा, ई हम, ई लुगरी देत है, ई 200 रुपया। लेवे को लेवे, नहीं तो चल जाओ यहाँ से, ना हम बताइब तोके। ना लेबी साड़ी, ले तो उहा ले। ना देब। अरे, अरे, काहे झगड़ा कर, दे देते ना ना देब। ओके। देबू तू? ना देब। देबू तू? कैसे देबू तू? जब देब ना तो कैसे देबू तू? देबू। हला बहिनी हो। ना देबू तो भतारे के लगे तोही रहा, हम भैया के तुरंत फोन करके बोलाई। जा। ऐसा ना। जा तू भैया फोन करके कर, तू करे चाहे। दे दे, ओकरे भतारे कमाई हउए, और तू पहिरे, तोहरे त जमाई के कमाई एक्को बित्ता त धोती कभौ केहू केहू के देहले नहीं। नहीं, हमरा आदमी कमाई बहुत। जब ओकर भतार देहले हो, तोके दे दे। तो हमके लिया के दिहन ना, हमके जब लिहन, लिया के दिहन, तब हम लेके अपने मर्जी से गए। तू काहे ले लू? ऊ तो सोचने जरा बड़ भौजाई हो। हाँ, तो बड़ भौजाई के दिहन ना। नहीं, मेहरी के हमरे नगद दे, हमर नगद हमके समझ के, उहो तो एक देवर है ना, आज तक ई नहीं का करे, तू सब लड़ाई करे है। हाँ, झूठ है, लड़ाई कर। भौजी का तहू एक ता एनहु आन के कमाई पर झंडा लहरावली। हम तीज के दिन पहनब ना देब। देबू तू? हाँ, ले लू तू। अरे, दे दे, छोड़। अरे, ज्यादा करबू ना तो समझ लो कि तारम बुद्धिया। का करबू, मारबू? अरे, अरे, बहिनी रे। नहीं बोला, अरे, दे दे। हमार दिमाग मत खराब कर, जा, जाना कि नहीं? हम गोबर घोर देबा बहिया। हम हो गए दिमाग में गोबर घोर देबा। समझो कि नहीं? केहू न ले, तू न ले, तो हम छोड़ भौजी, तो छोड़। अरे मोरी बहिनी, का तो ना, अरे मोरे बपई हो। हम सब छोड़, छोड़। अरे, अरे हो, देखा रे बपई, अबे ना, ना, दुनो के मारा झाड़ू, झाड़ू। ले तई। अब झाड़ू, झाड़ू। हाँ, उनकर आदमी। हाँ। ये ले, ये ले। अरे, जा, जा, जा। ये मोटका, भैया, आन के कमाई पर, अरे बाबा! आन के कमाई पर रंडा धावा करे हैं हो। ओकरे भतारे का कमाई लेके ये जवन है पुजरू खाई नहीं। इतना में इतना पूरी पोवत है रंडा लोग। अरे का माई, कैसन झाड़ू लेके दौड़त थी? अरे उहे तोहू कम नहीं है, तोहू लोग आगे मारे बस। अरे माई, अरे माई, अरे माई, जाए दे। झगड़ा के जड़ बढ़ाए। तू धोती लेके आया है तो उन्हें दे दे है। अरे भौजी के दे दे, हम सोचे कि भौजी अपन समझ के। हाँ? पहले वाला जमाना खत्म हो गया। है झगड़ा के जड़। आए लेके दुअरवा भौजी बैठल लाल हो, थमा दे है। हाँ? हम सोचे बड़कवा हईन, रखले रही है। दे दे है। अरे भौजी के दे दे, हम सोचे कि भौजी अपन समझ के। हाँ? पहले वाला जमाना खत्म हो गया। है झगड़ा के जड़। आए लेके दुअरवा भौजी बैठल लाल हो, थमा दे है। हाँ? हम सोचे बड़कवा हईन, रखले रही है। अब बुढ़ाई दे, ओन जौन हो, सितारा वाली पहिरा जात है। देखे पे लालच बढ़ जाता है। हाँ, लालच तो बढ़ी गई। हाँ। चला, अच्छा। का हो? ई साड़ी ओके देला, ई साड़ी हमके लिया लाला है। ई झगड़ा के जड़ हम लिया ला, दू ठे हमके एक ठे जौन ले ले है। मोटाई झाड़ू, झाड़ू हाँ। पकाई के निकाल दे। ए ना, हमार माई बोला था, अम्मा साड़ी देवे बदे। जात ना, ने ना कितना ना मीठा लेके जाना, ना कुछ लेके जाना, ना 1 रुपया ना देवे। दिन सबके जाए दे है दू, दू झाड़ू, हमका सबका सब खुद सबका ढील कर ए, महला ई तू पहिर ला, तीज, तीज तू पहिर, चला। थन ओके साड़ी, हम मर गया। जा तब तो तोर माई के हम जाब। मत जा हमरे माई के। ए, ए, छोटका जा हमरे माई के से ना, चला, हम जाब। जाइए, पूछत है, ए, काहे ना जाइए? एन भौजी, हम जाब। भौजी के चक्कर में रहबा, हाँ? हाँ, इनका मेहर न मना कइले होई ना। अरे, भौजी के चक्कर में ना है, माई। काहे ना जाते? इतना दिन से देखत है ना, इतना दिन से देखत ही तैं, कबो कोनो हम ही लिया के देले होता, हम दे देले, तो खेव के दे दे, तो खेव करो झगड़ा नहीं होता। एन भौजी के अच्छा, ई बता, काल हम ही बैठल रहली, तू वहाँ बैठल रहलू, लेके अइले ना, अनरसा ले ले रहना, और गुलाब जामुन ले ले रहना, समोसा ले ले, कुल भौजी के देलन अपने। ये एक बारी ना कहना कि हाँ, हमार माई के दे दे, हमार मेहरारू। अरे भौजी तो जगह जगह सबके ले जाके देला, कुल करत ए, मत देले रहनी। नहीं, हम तो ना देले रहली। तो देले तू जाना था कि देले हईन? अरे भाई, उन तो कहा लेन, कहा लेन कुल देला। तो देलिन। चला, अच्छा, जाए दे। दीवाना रहता, तोहरा मुंह फोड़त तब सही रहबा तू। भौजी, जौन भौजी के नाम का माला जपाला ना, हाँ। कदी मारा मलवा टूट जाई, तोरा भौजियो के तोरो आज से ओके आगे पीछे बोलत देख ले ना, तो हमसे बुरा कोई ना मिली। ना, हम ना बोलब। चला, अच्छा। सुधर जाए।